ससुरे से नैहर ना जइबे, बलम 100 नंबर बलइबे। ससुरे से नैहर ना जइबे, बलम 100 नंबर बलइबे। जो तोहरी माई करिहैं झगड़वा, जो तोहरी माई करिहैं झगड़वा, ओनहू का जेल भेजवइबे, बलम 100 नंबर बलइबे। ओनहू का जेलिया भेजइबे, बलम 100 नंबर बलइबे। बाँसे के डंडा उठइबे, मोटकनौ तुहे वही से सोटियइबे। बाँसे के डंडा उठइबे, मोटकनौ तुहे वही से सोटियइबे। हाँ? मोटकनौ, भैंसिया, गदहिया, बैठ के खलिया दाल भात पेलत हऊ। हाँ, ललकी दखिनहिया सुबेरे से जाए के सहादा काटत है खेते मा, आ तू हियाँ बैठ के थरिया लीले बैठी हू। तुहे ना जाके चाही खेते धान वान काटे, हैं? बस तोहरे अक्के काम सूझत है, भा सुबेर थरिया लइके बैठ जा। पूरे गाँव भरे के मनइन के धान कटि गए, हमार सबसे अगाही बोआ रहा है। कबहीं तक एक्को पूजा कटि के घरे ना आए। वह शशिकलवा के पतोहिया अपनो खेत काट पीट के धइ लिहिस, दूसरो खिया चली जात बा मजूरी करे। उही के मजूरी मिलत बा, ऊपर से भैंसो गोरू के चारा पानी मिल जात बा, सहादा पहादा खवावे के टाइम। ए भैंसिया गदहिया, इनका बस दम पे दम, दम पे दम, दम पे दम। इनका खाली लीले के चाहिए का थरिया भर के। ऐसे आँख खुले तुरंत लीले बैठ जाए। ई का बोलत है अम्मा तू? मैं कि हम कब खाबो ना करी, खाना ले तो बा हमका। बाबा हमारे निहारत ना आइडिया की पावत हो। का बोली थे? का तोका बोली थे? हैं? का? तब खा। चरता थरिया खात हियो, तो करी की गाँव वाले आए के करी है? नहीं तो खेते में पूरा धान वैसे परा बाटे, ओका नहीं तुमका सुझाव की जाए काटी डारे। ए लड़का देखने एक हिस्सा बखरा बा, हैं? कि खाली वही ओलना के लड़के बच्चे खाते, लड़के बच्चे ना खाते, तू ना खाते हो। जतने में तो पूरा घर भर खाते, उतना तो तुमका अकेले ही लेके चाहिए मोटका। तुमका तो ज्यादा टहल करे के चाहिए। उन्हें बेचारी सुबह अपन काम धाम कई के चली जाती काटे। और इनका मोटका नौका रोज आई के चेतावनी दिए के पड़त है। अरे कि अम्मा हम करी जना का? हाँ? उनके सब नाय रही तो क्या करत रहा है? उनके सबके बहुत तरफदारी बतुआ थी। ना रहा तो हम अकेला करी थे, ओका तो ना कहियो मान ना लियो। आज उनके दोनों जनी चली गई कटावे तो बड़ा तारीफ होत बाटे। हम जो इतना साल से करे नौका नाम नहीं हो रहा। कौन तारीफ करी मोटकनो तहार, हाँ? करत रहू तो खात ना रहू चार जूनी। बात करे आ हऊ। ए, ते बड़ी कामचुअर होए। बस तोका मोबाइल दे दिया, घरे बतुआए का, भतारे से बतुआए का। आहो करम लायक हयू ना। अबे कुछ बोल दे तो करका करका लायक तयान। देखा क्यों बहिनी, जब देखा तब ये बुढ़ंचा हमरे पीछे पड़ी रहा थी। जैसे बरमुआ पीछे पड़ जाते, वैसे बूढ़ा हमरे पीछे पड़ी रहे, हाथ गोड़ धोए के। रोजे खात पियत देखि पावे ना, हमार बैठब उठब देखि पावे। जहाँ रहब हम, वहीं आए के फाड़ पड़िए, कर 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 मुड़े पकड़े की टाइम। मुँह में जाबा दे उठा का, बोलिए ना, निसरत बाटे, जाबो कि ना जाबो धनवा काटे? अरे अम्मा, सादवे काटे के बा ना, तो काहे इतना करकरात हो? अब खाई ली दी कर तो जात है, जा तू। का जवन करे तो जा अपन टाल बूत करा। मैं खाई के तब जाबे। ठीक बा, जल्दी से ले लिया, तब को जा। कहा अम्मा, जब धनवा काटे में हमरे सबके भूख पियास लाग जाए, तो कुछ नाश्ता पानी लेके आबू कि ना लेके आबू? तोहर बदाऊ, लील के जात है एक थरिया, तब उनके भूख लाग जाए। जा पहले धान कटावा, जब भूख पियास लागे तो देखा जाए। जा पहले पहुँचबू खेतवा में। ठीक बा बूढ़ा, आई बुढ़ंचा। ददाई रे ददाई, खाब दुसवार कई दिहे बाटी। तो कैसे खाबे? कहीं तो खवाते ना ना खाना में। देख ली बुढ़ंचा, नजर गड़ाई दी, एकदम काल होई गे काल। दादा रे दादा, कितना हम परेशान होई गई है बुढ़ंची से। यक्का मिनट जगह बहिनी हमका बैठे देख पावे बुढ़ंचा। जानू, जैसे तंची बैठब कहूँ, तैसे बहिनी आइ जइहें। ई टहल करे के बा, त ऊ टहल करे के बा, का मतलब कौनो न कौनो काम हमका जाने भिड़ी रही हमेशा। अब बहिनी खा ले जाई कहो, ना बुढ़ंचा कुछ लइके नहीं है दाना पानी खेते में, त भूखे मरे के पड़े। कहो बड़की जीजी, दू दू ठे देवरान, अच्छा तू का करे आई गो खेते में काटे? हमरे सब मना किया कि बड़की जीजी हमरे सब हई काट पीट डारब, तब तू का कवन जरूरत रहा आवे का? यानी कि जिंदगिया भर तो ऐसे करू बड़की जीजी तू। हमरे दोनों जने आए तो तंची आराम कर लिया। अरे ललकी, तै तो जनता है बूढ़ा का हाल। अगर हम बैठ गए तो बूढ़ा हमका देख ना सपड़ती। किंतु एक और दाल भात लइके बैठन, जैसे कि खाई ले, तैसे बूढ़ा फाटी परी बहिनी, कर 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 ना दिली। हम का कहबे करी कि ललकी दखिनाई हमका मना करे है खेते जाए का। हाथ गोड़ धोए के तोहरे सबके ऊपर चढ़ी जाती। तही नाते बहिनी हम कहेन कि हम जात हई। अरे तो बड़की जिज्जी कह दिए हो तू कि देवरनिया मना करे हई कि हम काट पीट लेब जिज्जी तू ना आयु। जाए दे बहिनी, कौन पहाड़ ठेले बा, धनवा तो काटे के बा, काट लेबे। तोहरे दुइ जनी बहिनी इतना सोचो हमरे बारे में, उहे बहुत बड़ी बात बाटे। अच्छा बड़की जिज्जी, बूढ़ा से कुछ कहे रहो पानी वानी लावे का, हैं? मने कि 12 बज गए, अबहीं तक दाना पानी लेके ना आए आई अम्मा। तो हमरे मारे पियास के लाग बा, काव पी बड़की जिज्जी, बूढ़ा से कहे ना आए रहो? ललकी, हम तो कह के आए रहन कि अम्मा कुछ दाना पानी ले आओ, तो हम कबहीं खात देख लिए रही, वैसे उनके पारा गरम होइ रहा है, तो कहीं पहिले जा तू तब देखा जाए। पता ना बहिनी लेके आई है कि ना लेके आई है, वही जाने। जब ये मोटका कहे रही बूढ़ा से, तो बुढ़िया इतनी हमार कटकरेजी ना बहिनी, लेके आई जरूर कुछ ना कुछ। लाओ मोटका का फंसाई दे कौनो चौवाला में, जौने बूढ़ा आवे और देखे कि इनका बैठी, हाँ, जौन इनका भद्रा उतारे खूब। हमहू दखिनाही चाल चले रहन बहिनी कि बड़की जिज्जी का मना कर दिया बा कि धान काटे नहीं आई है, तो बूढ़ा इनका देख के बहिनी सोटे सोटा सोटियाई है। हाँ, मुला बहिनी सोटियाई ना आए बूढ़ा, चाल कामयाब ना आवे हमरे सबके। अरे बहिनी बझाई दे इनका कौनो चीज में, जौने धान ना काटे। अब बूढ़ा आवे कि देखे कि बैठी है, वही सब धान काटत है, जौने इनका लतनो मुकनो दिए। बहुत मजा आए बहिनी, बहुत मजा। चलती आई गई है ये। अरे लड़की, का सोचे विचारे लागे? अरे जीजी, हमरे तो मारे पियास के लाग बाटे। यहाँ दूर दूर तक पानी कौनो नावे निशान नाय बाटे। तो ये कहत है जीजी, तो कहत है जीजी, एक बढ़िया गौनई सुनाई दिए तू। हाँ, जब गौनई हमरे सब भिराए जावे तो पियसिया पर ध्यानवा ना जाए वतना। लागत वही ललका जीजी कौनो चाल चलत है का? मने कि हमरे सब खाहू के आए रहन, आपन दाना पानी लऊ के आए रहन। पियास लाग बा ना भूख लाग बाटे। लागत बा बड़की जीजी के फंसावत ताई कौनो चाल चलत है ललका जीजी। काहे से ललका जीजी ना सोचत थी कि बड़की जीजी का 24 घंटा चार गारी देवा करें बूढ़ा और लतियावा करें चार लात। हाँ, तो देख देख हमरे सबका बहिनी छाती जुड़ाई जावा करे। हाँ बड़की जीजी, पियसिया तो हमरा बड़ी जोर से लागी बाटे। गऊ तो ना जीजी, एक्को गौनई बढ़िया। हाँ, गौनई सुनी कि हमरे सबके भुखिया पियसिया कुल हेराई जात है। ठीक बा बहिनी, जब इतना कहा तो तुम गाना गाय सुनाई दिया थे तोरे सबका, जौने धान वान काटे में सैरी आई जाए। हो राजा धनवा कुटावा हम बीमार बानी, राजा धनवा कुटावा हम बीमार बानी। धनवा कुटाए रानी आगे कुछ बतावा, धनवा कुटाए रानी आगे कुछ बतावा। ओ राजा खिचड़ी बनावा हम बीमार बानी, राजा खिचड़ी बनावा हम बीमार बानी। खिचड़ी बनाए रानी आगे कुछ बतावा, खिचड़ी बनाए रानी आगे कुछ बतावा। राजा चम्मच से खियावा हम बीमार बानी, राजा चम्मच से खियावा हम बीमार बानी। हो राजा धनवा कुटावा हम बीमार बाटी, राजा धनवा कुटावा हम बीमार बाटी। हो राजा बिस्तर लगावा हम बीमार बाटी, राजा बिस्तर लगावा हम बीमार बाटी। बिस्तर लगाए रानी आगे कुछ बतावा, बिस्तर लगाए रानी आगे कुछ बतावा। हो राजा गोड़वा दबावा हम बीमार बानी। राजा गोड़वा दबावा हम बीमार बानी, राजा धनवा कटावा हम बीमार बानी। हाय मरी माई रे, बूढ़ा तो आई गई। अरे बड़े अच्छे मौके पहुंची गई, बड़की जीजी गाना गावत मिल गई। अब देखा बूढ़ा कैसे छनछा काल होइहैं। गुस्सा में एकदम लाल टमाटर भय बाटी बूढ़ा। हाँ देखा मुँह मुँह कैसे बनाई है। लागत बा यार बड़की जीजी का जान ला बहिनी तोड़ी गई है। बूढ़ा के मुँह ही देख के लागत बा कि आज बड़की जीजी नीक के तूरी जइहैं। अरे या मोटकी भैंसिया गदहिया। का हुआ अम्मा? कहो मोटका भैंसिया, तुहे हम धान काटे के भेजे रहे, कि हियाँ बैठ के गौनई गावे के भेजे रहे? अरे अम्मा, हम तो धनवा काटत रहेन है, मुला ललकी दखिनाई के मारे पियास लाग रही है, तो कहे कि चल ठीक गौनैया गाओ तू तंची वही जरा बहल जात है, और जौन है पियसिया भुलाई जात है, तो यही नाते हम गावत रहे हैं अम्मा। हमका उल्लू बनावती है तू मोटका ना, हैं? मने कि गाना सुने से कहूँ पियास बुझात मनई के? भतार काटव नाही तो काम चरऊ मत करऊ। ए ललकी दखिनैया, तोहने कहे मोटकी से गाना गावे का? हाँ? हाँ, हाँ, अम्मा पूछ ला, पूछ ला ललकी दखिनाही से। हाँ, देखा चटकीला बहनी है, उन्हों से पूछ ला। इन्हें तो कहे रही हमका गाना गावे का। तोहने का कौन सांप सूंघी गरिया, काहे ना बोलत है तोहने? हैं? अगर ई मोटकनी आज झूठ बोलिस ना, तो आज एका हम यही खेते में ओलार ओलारी मारब। ए अम्मा, तू ही ना अपने दिमाग से सोचा, केहू का गौनई सुने से केहू का पियास मिट जात भला? अरे मनई के भूख पियास लागत है, जल्दी जल्दी अपन हाथ चलाए के अपन काम धाम निपटाए के घरे भागी जात है। हाँ, चल के हुआँ पानी पत्ता पियत है। अम्मा हो, हम तो ना कहे इनका गाना वाना गावे का। ई का होला लड़की? हैं? मने कि तहन तो कहे हमका गाना गावे का? हम तो मुड़िया में धान काटत रहेन है। ठिनिया, का बात सही बोला थे, हैं? मने कि काम चोर तो रहबे के, अब झूठनिया होई गए के। ए नहीं अम्मा, हम झूठ नहीं बोलते, कसम से अम्मा, दखिनाही से पूछ ला, ललकी कहे रही हो, दखिनहियो कही से हमका। ए सासू अम्मा, हमहू कुछ नाहीं कहने। ये बड़की जीजी पूरा झूठे बोलत ही हई। आपन चोरी पकड़ी गए ना, तो हमरे सबका फंसावे के चक्कर में हई। अरे ललकी दखिनाही, तोहने हमका बूढ़ा से मरवावे पिटवावे चाहत है, हैं? तोहने जानत है कि बूढ़ा हमका देखे वैसे जरती रहत ही हमेशा। एक मारा दोनों मिली मिल्लू मार के हमका फंसाई दे है। माने कि बूढ़ा तुमसे पूछत ही हई, तो तोरन दो जने के कहे तो हम गानवा गायन है, तो साथे साथ तोरे सब मीना हा कह दियो। ऐसे तो बहुत दीदी दीदी करा तू कि दीदी एका ना करा, दीदी ओका ना करा, धनवा काटे ताई तोरे सब मीना हा कह रहे हुए, बूढ़ा तब हम चली आए काटे। ये का मतलब तो सब सोचा था कि बूढ़ा हमका मारे पीटे। ए बड़की जीजी, झूठो बोला के एक सीमा हुआ था जानियो, इतना आई झूठ थोड़ी कि नहीं बोली जाते। मने कि खाली हमारे सब खाई पीते, खेते में आई के जरी मरी आई घामे में, हैं? हमरे सब कब तुमका कहे कि तू धान काटे नहीं आवा? इनका मोटको के कहिए तो आज हम छोड़ा बना। हाँ, मोटको कही कि अम्मा दाना पानी लेके आवे, कि खातिर हम दाना पानी लाद के लेके आवत है कि मोटकी काटे देवा धान। मोटकना भैंसियो देखा था, यहाँ गाँव नहीं गावत है, बैठ के रुकी जा, रुकी जा, तुमका बताई थे। मोटका लिया। अरे दादा रे दादा, बुढ़वा बुढ़िया हमारा किए फोड़ दीस। अरे मोरी मैया रे, अब का होई? मोटका भैंसिया, यही पेटवा में, यही पेटवा में कुल भतवा जात है सुटुर सुटुर, खात की बड़ा निक लागत है। एक एक थरिया भात चुरई चुरई। अरे पेटवा फोड़ के ना हम डब्बा कह दिया, डब्बा एकदम। आज तुका दवाई के मारी दादा मोटका, हाँ, आज सारा रिस ना तोहरे ऊपर निकारब। अरे अम्मा, हमका देखे तू जरा तू, हमका ई मालूम बाटे, हमहू जानी थे। मुला अम्मा, हम झूठ नाय कहा थे। सही कहा थे अम्मा, हम धनवा काटत रहे हैं। मुला ई लड़की देख नाई, पता नाई कौने जन्म के बदला लेती है। इन्हें चाहत ही कि सासू अम्मा तू हमका मारा गरियावा। यही नाते अम्मा इन्हें झूठ बोली है। मोटका ना, आपन करम तू अनने का ठोंकत हो, हम नाई जानी तू कौनी मेरी है वो। हम चोरऊ, अरे तू खाली बैठे बैठे खाए जाना तू खाए। हाँ, काम करे के जोनी तहर नानी माई सब मर जाती। हे सासू अम्मा, हमार भरोसा कर, हम सही कहत हई, हम झूठ नाई बोलत हई। उतर जा अम्मा हमरे पेटवा पर से, बहुत जोर से हमार पेटवा पिरात बाटे। अतिया पतिया हमार निकल आए अम्मा। निकल जाए दे, निकल जाए दे मोटकी। हाँ, मर जेता, अपने बेटवा के चली हम दोसर बियाह करी। खाली भैंस से देह लेके ना खाही जानत है। हाँ, त मर जाते, त बढ़िया लड़की दखिनाई की नाई पातर पातर लड़की लाई के बियाह के, फर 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 काम करत दौड़ दौड़ के। बस बहुत, बहुत होई गे बूढ़ा तहार अत्याचार। कहा था ई हट जा हमरे ऊपरा से। जवन तू बोलू कुल हम बर्दाश्त किहन। मुला तू दूसरे के जाति आवत हो हमका चढ़ के मारे। एक दाँव कहा था हट जा बूढ़ा। ना अब जे हम उल्टब ना, तब गड़ामे से गिरबू। उधर माटी खाई लेबू। माटी ले ले, माटी ले ले मटका हम। हैं? अब तुमका बला भाई कचरा बताई दिया था। लागत बा कि अब हमें आपन बल देखावे इनके पड़े। अरे बाप रे दादा, मोटकनी ढकेल दिहिस। तब से कहा थई कि बूढ़ा हम झूठ नाई बोलत हई, झूठ नाई बोलत हई। माना और चाहे जा चूल्ही भार मा। कहूँ का प्रधानमंत्री नाई ठहरिया है कि तुमका हमें सफाई दिए के पड़े। अब एक तिरिन न टारब बूढ़ा, हाँ, जौन टहलबूत करते हैं ना, एक तिरिन न करब, कोई ठप पकड़ दिया गया। करा अपने दुलरी पतवहन से। कटाउब ना, पिटाउब ना, ओसाउब और ना धराउब, कुछ ना करब। अब करा। तो देखा भैया, हमसे कहीं जिज्जी गावा, अब बूढ़ा के देखते रहे, दोनों जनी पलटी गई। चलते ही घरे और खटिया बैठे बैठे खाब, जितना खाए पाऊ, जौन हमार करे के कई ले जाओ। का खाई हम घरे, और जब कुछ बोली ना बूढ़ा, तो पकड़ के घेंचा दबाई दे, क्या हो जाबो। हाँ नहीं तो पीछे हमरे पड़ी है। खात पियत उठत बैठत जब देखा तब हमरे जीव का लागी रहा थी। ज्यादा बोलबू बूढ़ा, उठाई चाहे बैठा, टाटा फुस्सा कइ दिया तोका यार। जो मन कहे तोन कर मोटकी रे, मोटकी छोड़ दे हमका, छोड़ दे। तोका कुछ ना बोलब।